अनुज भाई, चला कुछ खर्चा कइ देता यार, आज ठंडा पिए के मन बा। का बताई यार नीलेश भाई, ए समय बड़ी परेशानी चल रही बातई। अब पैसा तो ए समय नाही बातई, लेकिन चला थोड़ा सा हमार मदद कइ देता, हम खर्चा कइ देब। हाँ भाई, चला थोड़ा बहुत तो काम कइ देब यार। हाँ, चला, चला, चला। पारे के हाथ पकड़े के कहि दहन त मूड़ पकड़त बा। चला कहि देत है, नाश्ता त बढ़िया करउबे करे। रुको जरा, सबर करो। मैं गरीब हूँ। भाई, अब तू ही आराम से बैठा रहा, हम जाते तोहरे खातिर दुकाने से नाश्ता लेके आउब, ठीक बा? लो भाई, टोटल 15 रुपया के सामान लेके आवन। 10 रुपया के लाहौरी जीरा और 5 रुपया के नमकीन। बाप रे! भाई, पहिले हम पिए लेत हई, फिर तू पी लहा, फिर थोड़ से बचाई दहा, घरे अम्मी पापा के ले जा।